अरे मालिक, हमार गोड़ सुजाइ दे। अरे जल्दी आओ बाबू। आय। अरे उठ, अरे सर उठ। हाँ साहब। एमे से लोटना घर कवन हवे? साहब, ये घरवा है। लोटना कहाँ बा ए समय? लेकिन साहब, बाटे ना, गेहूं गहन कटाई करे। चटाई करे, कटाई करे? अरे साहब, वो कटाई। बुलाओ, लोटना कहाँ बा? बुलाओ जल्दी से। ए, जो लोटन बुला लिया। अरे साहब, देखे तो वो कुर्सी ना छोड़त है। अरे साहब, अपने घरे, हमरे घरे ना, हमार खर्ची ना चलावत है, तू अपन खर्ची चलावत है। निकाल बंदूकिया, मार देउ गड़िया में गोली तोहरे। मार दे, दोनों कबूल है, मार दे। अरे साहब, का करे, गोली खराब करबे? बैठा साहब, बैठा। बैठ। बुला के लिया जल्दी से ओके। अरे, ई साहब का मैटर हुई? अरे सारे तो चुगलखोरे है का एकदम से? अरे मारा भाई एक झापड़ मारे इनका। बुला के लिया ओके पहले लोटना के। अरे बाप रे बाप, जवन सरवा गर्मी बाटे ने, साला हालत पंचर कइ देता। ओ बाहरे गर्मी, साला यहाँ हम कई कई साला उन्हन पेट भरे और उन्हन गाँव चिंगारे घरे सोवा रहे। राम रे राम, ऐसन अंधेर होइ गवा बाटे। ए चचा, तोरे किहाँ बड़ा भीड़ लाग बा, पुलिस आई बा। अरे, पुलिस आई बा का? चल, चल देखी सारे उन्हन के चाले हो गए। चल, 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 चल। बाप रे बाप रे, एकदम परेशान के भाई। का हो? तोहरे नाम लोटन है? हम लोटन तो हमरे नाम हो गए, लेकिन बतिया का होई, बतइबा? तोहार मेहरारू तोहरे ऊपर केस कइ दिहे बाटे। अब देख ला, मेहरारू हमार केस करता। हाँ। रुका तो, पूरा नोटिस पढ़ी, तोहन दे दिया, पढ़ ला नोटिस पूरा। का लिखा है, तनी पढ़ के बतावा। तो तोहरे पढ़े ना आवत का? हमरे पढ़े आवत, हम ना पढ़, इंजीनियर होइ गया होइत, इस समय मुख्यमंत्री हो छापत होइत। सुने हम पढ़त ही। लोटन पत्नी चुलबुलिया, मैं अपने पति के ऊपर केस करती हूँ, मुझे क्रीम पाउडर व साया साड़ी ब्लाउज नहीं दिलाता है। बाप रे बाप। मैं इसी कारण उसके ऊपर घचाघच दो तीन केस लगवा दूंगी। तेरी की। ओ सरी, मेहरारू हो कि दुश्मन हो गए? और चुलबुलिया जो तुम्हारी पत्नी है ना, हाँ। तुम्हारे ऊपर घचाघच केस लगवाएगी बोल रही है। बाप रे बाप, तो बताओ साहब। ये चलबे थाने कि कुछ ही खर्चा बर्चा देख सलटाई लेबे? अरे साहब, का बताई, कुछ ऐसे इंतजाम लगावता कि यहीं से हो जाते हमार कुल। चल थाने पे, कर उपाय लगावे पड़े वहीं। अरे साहब, पैसा कौड़ी नहीं ना साहब। नहीं, चल पहले थाने पे, हम तुके बताओ, चल थाने। अरे, कुर्सिया कौन दे रहा? कुर्सिया हम ही दे रहे हैं। अरे, वो तो कुर्सी दे के मन बढ़ाए देता, हाँ? कुर्सी दे के मन बढ़ाए देता। चला। चला, चला, चला। मर्द के बच्चा है, चला। आय, ओए, ओए, साहब मत मारा, मत मारा, साहब। ले, ले, ना अपने मेरा क्रीम पाउडर। अरे साहब, ना लियाइ पाउब हम। काहे के ना लियाइ पाउबे? तू तो लियावे के परे। मोदी इतना महंगाई कर देहेन, 400 रुपया में का कमाब और का लियाउब? हम ना दे पाउब। 100 रुपया की सब्जी ले, 300 रुपया को शॉपिंग करा जल्दी से। अरे नहीं, हम साहब ना लियाइ पाउब। आय, मत मारा साहब, मत मारा। अरे साहब, मत मारा, मत मारा। आप बताओ, तो लिया के देबे कि नहीं? नहीं। तोके लिया के देवे के परे। नहीं, ना लियाउब। तोके लियावे के परे। अरे कहाँ से लियाई? हाँ। मोदी इतना महंगाई कर देन, कहाँ से लियाई? हमें खर्चा बर्चा दे हमें, तब यहाँ तुके छोड़ दे। तोने करो पैसा कौड़ी लेके आए ना, तुके फिर मारी, फिर अंदर ले चली। अरे साहब नहीं, हाँ, पी रहे हैं, सूझ गया बा। हम मंगावत है, तनी फोन लगावा। ले, नंबर है, अपन नंबर बोल, जल्दी बोल। अरे साहब, लिखा। बोल। 9414। और? 173714। ई का बोलत रे? अरे, ये तो है नंबरवा। ले बतियो तब। ले बाबू से बतियो अपने। हेलो बाबू, अरे हमार सरवा मार दे। का रे? हमार घरवा सुझाइ दे। आय? बैगन? अरे सर, सर, सॉरी, सॉरी। साहब, हमारे बाबू को लग गया, बाबू हमारे चला गया ना ऊपर। ठीक है। छोड़ तो देत है। चल, अब तोके छोड़त है, तो जाके तुरंते घरे, तुरंते फोन पे मरवाइ दे पैसा। ठीक बा साहब, हम मरवा देबे। अब मेहरारू कुल दिवाई जावा कर। ठीक बा साहब। अब कहा था इन्हें? का कहा था साहब, बतावा। तुरंत कुल मेहरारू दिवाई देवा कर, जौन मांगे। हम जाते हैं मान तुरंत। काउ ले लेबे रे? ओकरे क्रीम पाउडर जाके बाजारी में से ले लेबे। ठीक है, ठीक है, तुरंत ले ले।